वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। आवत हउआ, हमें देर होत हो, जाए भी दे, का करी? साला इतना महंगा हम गुटखा खाइला, कैसे चली? इतना महंग महंग गुटखा खाए ला, खाली हमें देखावत है यार। देखावत ना ही, हम कंपनी मैनेजर ही, जब तक कंपनी में अपने बैठल रहिला, हम पचासन हजार के रोज गुटखा खाई आइला। 50,000 के गुटखा खाई आइले, इतना मत फेंका, जौन आवत है फटीचरवन मतिन पैदल, गाड़ी घोड़ा त ना हो तोहरे पास। हमरे चार गाड़ी हैं, चार ठे नौकर हैं, चारों गए हैं अपने गर्लफ्रेंड से मिले, तब हम पैदल आ जात है। गुटखा तू ज्यादा प्यार करेला का? गुटखा हमार जान हो। जान हो? हाँ। अगर तुहें लड़की से इतना प्यार रहत ना तो गुटखा छोड़ देता तू। लड़की धोखा दे सकल, लेकिन हमार गुटखा हमें कबो धोखा ना दे सकल। हमार तो मन कहत रहा तू तनी सही होबे, तोसे जौन प्यार कर लेबे, लेकिन तू गुटखा छोड़बे ना करबे, तो ऐसे बढ़िया हम तोसे प्यारे ना करब। हम तोहार कसम खात हई, तू हमसे प्यार कैला, गुटखा सारे के हम कबो छुअब ना। तू झूठा कसम हमार मत खा, जाए दा, तू जा। तोहरे सामने हम फेंक दे गुटखा पर हो। अरे फेंक दे ना, आज फेंकत है, बिहान से खाबे करबे। कादी तोहरे सर कसम खाए, कादी कबो गुटखा को हम लखब ना। चला ठीक है, तब चला। चला। कहाँ जाते हो? ये मालिक, एक ठे हमसे गर्लफ्रेंड सेट हुई है, वही जाते मिले बदे। ड्यूटी टाइम होइ बा, तू जाते है गर्लफ्रेंड से मिले? बस 1 घंटा मिल के आवत ही मालिक। ठीक हो, जा। चलिए, हम सरऊ पीछे में देखी कौन गर्लफ्रेंड सेट करे हैं। ये भी जा रहे हैं पीछे पीछे। का हो करेजा? का हो आइए? अरे तनी लेट हुई है आवे में। फिर गुटखा खाते हैं? गलती हुई, अब ना खाब। ये बतिया पहली दाई जब मिलल है तबो कह रहे गुटखा ना खाबे। कान पकड़ा दी, आज के बाद गुटखा को हम लखब ना। तू हमारे कपारे पर अपन हाथ दे कसम खा कि आज के बाद गुटखा ना खाबे। अगर गुटखा खाए तो हमार मरल मुंह देखबे, जान ले। ऐसन मत कहा तू, तोहरे बिना हम जी ना पाई। अच्छा अच्छा, यह गर्लफ्रेंड सेट करे है? रुका बच्चा, अब हम तुम्हें बतावत है। अच्छा तू जा अपने ड्यूटी पे, हम जाती घरे। ठीक हो, अच्छा जा। का हो करेजा, कहाँ चलू? घरे जात ही, और कहाँ चले? उ पगले के चक्कर में का परी लहू, हमरी के यहाँ नौकर बन के रहाला, ओके 10,000 रुपया महीना देइला, हम 1 करोड़ रुपया महीना कमाइला, हेला 2 लाख रुपया, बिहान यही टाइम आए हमसे यहाँ मिल लो। 1 करोड़ रुपया महीना कमाइला? बस बेटा, तोहरे तलाश में रहा, काफी दिन से हम तोहे खोजत रहे। चला थाने, आज तोहार कुल आशिकी हम निकाल देब। अरे साहब, छोड़ दा 50-60 लाख रुपया लेके। सराउ पैसा चल, मैं पुलिस के दिखाई, चल सारे थाने। साले तक कितना बड़ा छिनरा है, तोके पकड़े बदे सरकार दिल्ली से हमारी स्पेशल ट्रांसफर करवाए थी थाना पे। अब बेटा तोहार जिंदगी हम बर्बाद कर छोड़ब, चला तू थाने में। ए साहब, हे जमानत कागज पकड़ा, हमरे साहब तुरंत छोड़ा। साहब, हमारी रिपोर्ट लिखा। ए सोनू भैया, रिपोर्ट मत लिखवाओ दोबारा, हम ऐसन गलती करब ना, उ लड़की के देखब ना भैया। अरे साहब, हम तुम्हारे ऊपर रिपोर्ट ना लिखवावे जाते, जौने लड़किया से हम प्यार करे रहे हैं, उ साली अपना छोड़बे करे, हमारे गुटको छोड़वा दे, हम जी ना पावत है। ओहो, ई बतावा, तोहन लोग दुनू जने परेशान है, उ लड़किया हौ कवन, फोटो वोटो हौ? अरे चाचा, है कहाँ? ये देखा, ये बा फोटो। अरे यार, ई तो हमार बिटिया हौ। तुम्हार बिटिया है? हाँ। अरे चाचा, उ तो 2 लाख ले जइबो करी, हम 2 लाख रुपया।